हे जिज्जी हे, अरे जे जे छूटि गा रहा तेकर तेकर सबके नाम अबकी लइ लियो। अरे तो आज नमवा सबके लेब जे जे छूटि गा रहे, तो अबहियों बहुत जने बाकी रह जइहैं। हे जिज्जी, तब अगले वीडियो मा नाव लइ उठी जे जे बची। हाँ, उहे तो। अरे जिज्जी, तुहूँ जुगुर छल्ला बहिनी घथा, उहे तो कहे लागेउ का? अरे दादा, तो का करी, सथवा रहत ही तो आदत तो परबे करी कुछ ना कुछ। अरे जिज्जी, ना जाने केतना जने वीडियो देखा वालन का आदत परि गई होई, हाँ, उहे तो कहे के। अब बहुत जने का हलेव हलेव कहे का आदत परि गई होई, जैसे हमरे लोग फोनवा उठाई थे तो हलेव हलेव करी थे। या जिज्जी, फटाफट नाव लियो, नाहीं तो जे जे छूट जइहैं बाद मा कमेंट करिहैं कि हमको छोड़ दी, हमको छोड़ दी। अरे भैया लोग, बहिनी लोग, जानी जानी केहू के नाहीं छोड़ी थे, सभै आपन हुओ, हमार चैनल हुए तो आपो का चैनल हुए। हाँ, एक सिरता सबके नाम ली थे, जे बचत है तब तेकर अगले वीडियो मा नाव लिख दियल करी थे। जे बचत है तेकर अगले वीडियो मा नाव लिख दियल करत ही, का बोलत ही हो? अरे जिज्जी, भुलाई के मुँहा से निकरि गे, जे बचत है तेकर अगले वीडियो मा नाव लइ लियल जाल करत है। हाँ, लेकिन तो अपने गाँव के नाव जिला जरूरी लिखियो सब। हाँ, गाँव जिला के नाव लिखबो तब तो सबका देखाइबो कि देखो जिज्जी लोग नाम लिहे रही अपने प्रोग्राम मा। तो जिज्जी शुरू करो अपने वीडियो देखे वालन के नाम। चलो भैया, पहिला नाव है रोहित कुमार, जिला बस्ती, लिखे हैं पूरा परिवार आपका वीडियो देखता है। बस्ती से बड़ा है कमेंट आवत है। और तिवारी जी के आईडी से अंशु तिवारी, दुबौली मस्किनवा गोंडा जिला, मम्मी वीडियो रोज देखती हैं, लिखे रहे। आ दादा, तिवारी कहती हूँ, तिवारी, तिवारी करत हूँ। अरे उहे मने चाहे तिवारी कहो चाहे तिवारी, अरे उहे मने कैसे तिवारी कहियो है? चलो अच्छा, फिन से बोल दीत है, अंशु तिवारी, अरे उ अंशु तिवारी, दुबौली मस्किनवा, गोंडा जिला खुआ, मम्मी उम्मी सभै रोज वीडियो देखत ही। हे गौवा वाले दुबौली का मनइये, देखो अंशु तिवारी के घर भरे का नाव लिहन। हो देखो जिज्जी साफे झूठ बोलत ही, कहती घर भरे का नाव लिहन। ये दादा तो अपने बोलो, आज बहुत टुपकत हियो। हे बहिनी झगड़ा ना करो, ना पूरा टाइम यहीं बीत जाई। जवन मेर बोल पावे बोले दियो। हाँ, नाई तो। कहो दादा गुर्रात हियो। अब की हम बोलब, रोशन पाल भैया जी हैं अम्बेडकर नगर, मूसेपुर से बराबर कमेंट आवत है रोशन पाल भैया का। रोशन पाल भैया के भुलाई, लिखे रहे कि भूल जाती हो आप सब। क्यों नहीं भुलाई भैया, जब कमेंट रोज करत है तो वैसे चीन्ह गए है, दिलो दिमागो में नजरिया में छाए हो तू। अरे वाह, अरे ललका। हाँ तो मने कौनो गलत कहन, आपन पूरा रोज कमेंट करे वालन का के भुलाई भला हो? माही 12 महिमा के आईडी से कमला यादव आजमगढ़ से हई, सुनीता रावत बहिन जी जिला सिद्धार्थनगर बेलवा गांव से हई। इनके पति बाऊ सरकारी मास्टर हुआ। अब तो गर्मी छुट्टी है, अब तो कमेंटवा करा करो बराबर एक महीना आप, ओकरे बाद मा ड्यूटी जइहे, नाश्ता पानी खाना पानी बनाओ, बाच जाबू तो ना किहो आप। फुरे जिज्जी सही कहियो, एक महीना कमेंट दिया कहा है। अरे बाऊ बहिनी, सभे लोग कमेंटवा करे में केतना टाइम लागत है, जब वीडियोवा देखल जात है तो झट से कमेंटो में आई जावल करें, तनी भर हौसला बढ़ी जात है। और वीडियो शेयर कर दिया चाहिए आप लोग का, इतने मेहनत से बनाइत है यूट्यूब पर कार्टून वीडियो जितना परत है, सबसे अलग स्टोरी, सबसे अलग कहानी, लेकिन तब हो आप लोग ना तनी भर मदद कर देते हो कि आप लोग शेयर कर दिया करो, या यार दोस्त मिले तो कह दियो टू चैनल है सब्सक्राइब कर दियो। नाई मदद करा जात है, का किया जाए? लाइक तो बिल्कुल अइबे नाई करत। अब जेकर चैनल हो तेहू उदास होइ जाना, का करें, लाइक वाइक आवे तो उन्हू क हौसला बढ़े। मने आप लोग देखे हो कि जुगुर छल्ला के केतना नकली हवे वीडियो बनाइन जुगुर छल्ला के नाम से। कौनो ललचहा अइसन नाई बचिन जे अपने चैनल में जुगुर छल्ला का ना लिहे हुए। एक दुई चैनल वाले इतना ईमानदार हैं कि आज तक जुगुर छल्ला का अपने वीडियो में लाइन नाई। हाँ, यही से आप लोग गेस लगाई लिया करो कि कौन चैनल वाले ईमानदार हैं, कौन नाई। और बाकी कुछ चोरवे इतना चोर रहे कि वे बिना जुगुर छल्लक लिहे छटपटानिन, बिना लिहे उनका कामे नहीं चला। चोर हुआ तो आदत कहूँ जाई। हाँ, श्वेता मिश्रा बहिन जी हैं डुमरियागंज से, इनके मम्मी का नाम है विभा मिश्रा। ये हमारा बहिनी, अरे बिटियावा का नमवा तो स्मार्ट है ये हो, हो मम्मियों का नाम इतना बढ़िया विभा मिश्रा। हाँ हो, नए जमाना का नाम है इनके मम्मियों का। मने विभा तो अबही यह जमाना में मने ये विभा नाम रखा था अपने बिटियन का। क्या जाने यही जमाना में खुआ। अरे इनके लड़कियों का नाम बहुत बढ़िया है, श्वेता मिश्रा। अरे बहिनी श्वेता मिश्रा, गाँव वाला घर कौने गाँव में है, वो लिख दिहो कब्बो। आ सोनी यादव के आईडी से माया यादव मुंबई से, संध्या सिंह बहिन जी ही बनारस से, आजम खान भैया जी का रोज कमेंट आवत है, लिखे रहे रोज कमेंट करता हूँ, नाम नहीं लिया जाता है। हे भैया तहार नमवा भुलाई गयन, आजम खान कह दियन, अजाज खान लिखा है आपका नमवा, लेकिन भैया डेली कमेंट करते हो तो एकदम चिन्हित। हाँ, शिवा चौधरी, ग्राम कबरा, जिला सिद्धार्थनगर। ई भय ना बात, इतना बढ़िया देखो लिखे हैं कमेंट। ग्राम कबरा, गांव का नाम है इनके कबरा, जिला का नाम है जिला सिद्धार्थनगर। हे कबरा गांव वाले, देखो शिवा चौधरी का नाम हमरे प्रोग्राम मा लइगा हम जिज्जी जुड़वा वाली। अनुपमा यादव प्रतापगढ़ से हैं, ऐसे लिखे रही इतने। श्याम बाबू देहरादून से हैं। अमित नाविक के आईडी से, भैया और भाभी धर्मेंद्र नाविक और सोनम नाविक, जौनपुर गांव, गाय घाट। खूब बढ़िया पता सहित लिखे हो अमित नाविक भैया, तोहरे घर ही पहुंची जाब। अरे आप कहि दिया करो, तोहरे तोहरे करत हियो। हे भैया क्षमा करो, अगर तोहरे मुँह से निकल जाल करे तो केहू बुरा ना माने। बाऊ गाँव देहात का होई, और हमरे लोग का तोहरे वहरे कही का आदत परा है बोले का। जनता हो आपन भाषा गाँव देहात का कितना बढ़िया भाषा है। ये हाँ बतिया सही है, ये तो पहचान है। नाम नाजिया खातून के आईडी से, नाजिया खातून, जिला सिद्धार्थनगर से। अब देखो ये इतना ना कहो जने कहो कि नाजिया का नाम कई बार बोल जात है, एक जनी अयोध्या के हुआ, केहू गोरखपुर का हुआ, लेकिन ई नाजिया खातून सिद्धार्थनगर का हुआ। बाबा स्वीट हाउस मिठवल बाजार के आईडी से आकृति त्रिपाठी के पापा मम्मी का एनिवर्सरी है 5 जून का। In advance happy marriage anniversary। आप लोग के शादी का सालगिरह का मुबारकबाद आजे दे दिहान। पापा का नाम है बादल त्रिपाठी, मम्मी का वंदना। खूब बढ़िया गन्ना बन्ना बैठत है दोनों जने के। शुभम 555 YT के आईडी से राजा राम को शिवकोट जिला सिद्धार्थनगर से हैं। सरफुद्दीन खान जिला सिद्धार्थनगर से हैं। मने बाऊ बताओ, मने इतना कमेंट बराबर, कमेंट बराबर, कमेंट आवत है सरफुद्दीन खान भैया जान के। पूजा कसौधन नेपाल से, विक्रम गौतम के आईडी से शिवांगी जिला बस्ती, राजू भाई राजकुमार के आईडी से राजू भाई राजकुमार जिला अमेठी से, बराबर कमेंट कराला बराबर। हाँ, एक जने राजू गुप्ता हुए, उन्हू भैया का बहुत कमेंट आवला बराबर। शशि पांडे सुल्तानपुर से हुए, पूजा वर्मा के आईडी से कमेंट लाइक, रिया बस्ती से। आकृति श्रीवास्तव गोरखपुर से, अंजू कोरी के आईडी से अंजलि दिल्ली से। पिंकी गुप्ता खेमराजपुर परशुराम जिला बस्ती। हे खेमराजपुर वाले, परशुरामपुर जिला बस्ती वाले, पिंकी गुप्ता के नाम हमरे प्रोग्राम मा लइगा हम जिज्जी लिहे है नौवा, सुनो देखो। राजेश कुमार भैया जी लिखे हैं, हमारा नाम नहीं लिए। भैया लई लिहन तो वही के अगवा जिलो लिख दिए होते आप। इकरा चौधरी गौरा चौकी गोंडा से, अशरफ खान के आईडी से मरियम बस्ती से, बहुत बढ़िया नाम है मरियम। ये लिखे ही 10 साल से गांव नहीं गए, मुंबई में रहत ही। और एक जनी ऐसे कमेंट करे रही कि 10 साल से गांव नहीं गए। अभिषेक तिवारी मुगल सराय चंदौली से, अभिषेक तिवारी का बराबर कमेंट आवत है, एकदम पक्का चिन्हार हुए नहु हमार। अंजुमारा जबलपुर से, बहुत बढ़िया नाम है अंजुमारा। चीकू रिया के आईडी से खुशबू जिला बस्ती, नेहा सिंह कोरो राघवपुर अयोध्या से। इनके लड़की का नाम है अदिति सिंह। नेहा तिवारी नागपुर से। दादा फिर तू तिवारी कहू। अरे तिवारी, तिवारी। अंजू कुमारी के आईडी से अंजू जिला बस्ती। संध्या सिंह बहिन जी ही पता नाई लिखे हैं। आमिर खान डोम बस्ती गोंडा। जारा खान एटीट्यूड गर्ल के आईडी से जारा बलरामपुर से, वीडियो बार बार देखती हूँ। जारा खान का नमवा कितना बढ़िया है जारा। मीरा पांडे जिला नाई लिखा गया है लेकिन बराबर कमेंट आपका आवत है। संतोष शुक्ला पिसावन सीतापुर से। साहिना खान खलीलाबाद से। विनय तिवारी बलरामपुर से। हे यार जिज्जी, एन्हे जतना तिवारी बाटे सबका नाम इन्हीं बोले कह दिए, तिवारी तिवारी लगाई ही। अच्छा तो तू ही बोल दियो। जूही के आईडी से जूही लिखे ही डुमरियागंज वाली खाला ही दिखती हैं। मुनमुन का लिखे रही कि मुनमुन तुमको डुमरियागंज वाली खाला ही दिखती हैं। हे इनके ढेर खली गहो। अब तो मुनमुनवा का बतावे के परी। कोमल बहिन जी जौन खूब बढ़िया फूल पत्ती सहित शायरीदार कमेंट करैली, उनके मम्मी का नाम है शकुंतला भारती, राय बरैली महाराजगंज से हैं। बताओ देखो मम्मी लोग सबका हमरे लोग का चैनल देखली नहीं। हाँ तब मने बताओ। रुचिका साहू बहिन जी हैं कपिलवस्तु नेपाल से, लिखे ही नाम लीजिए या ना लीजिए लेकिन वीडियो रोज डालिए। सही बात लिखे ही। रूबी द्विवेदी के आईडी से ज्योति शुक्ला बहन हैं रायगढ़ छत्तीसगढ़ हाउस बॉर्डर कॉलोनी से। हाय रे दादा, खूब बढ़िया पता बताई हूँ, पहुँचे लायक है। हैदर खान भैया तनी पता बताई दो। हैदर खान भैया काहे नहीं पतवा बतावत हो आप? एक दिन हमरे ग्रुप के सभे बैठा कि एक रोज चलो बैठो देखो कौन पार्ट हो, वीडियो बने जात रहा कि अब की जुगुर छल्ला का कैवा पार्ट हो, बस सब भुलान रहा। अब जेकर चैनल हो उनका वाइफ कहीं हैदर खान भैया जी का कमेंट पढ़ लो, पता चल जाई कि कल कौन पार्ट हुए। हाँ, बहुत बढ़िया जिम्मेदारी सौंपा है, पार्ट बताई दिया लागवे कि कल कौन डारे क है। अरे तो वीडियोवा से ज्यादा मजा आइ जात है कमेंटवा पढ़ के कि कल पार्ट एतना डार्यो, कल पार्ट एतना डार्यो। आर के कन्नौजिया सादुल्ला नगर से हैं। दिव्या चतुर्वेदी, जिला सिद्धार्थनगर, बांसी से। पहिले बराबर कमेंट करत रही, तो बीच में कौनो चीज का ऑपरेशन होइ गए रहा, तब नाहीं कमेंट कर पाई। ओकरे बाद में इनका पेपर चलत रहा, इम्तिहान होत रहा, तब नाहीं कमेंट कर पाई। अब हर एक महीना गर्मी छुट्टी है, कमेंट करिहैं, ओकरे बाद स्कूल खुल जाई, फिर नाहीं कमेंट इनका आई। अरे बहिनी दिव्या चतुर्वेदी, वहर स्कूलवा खुली तो कमेंटवे नाहीं करबू तो एहरिया तो करो। और यह साइड तो मम्मी का छुट्टी है, बढ़िया आराम से देखत होइहैं वीडियो हमार। हाँ, दिव्या के मम्मी मास्टर हुआ। ए भैया लोग, बहिनी लोग, देखो समय का पता ही नाहीं रहि गा, बड़ा टाइम होइ गा। अब जे जे बचा हो अगले वीडियो मा नाम लइ जाई और जिला और गाँव के नाम लिखब ना भूलियो। और ई ना सोचो आप लोग कि मने अबहीं हम नवा मनई हुई तो कैसे कमेंट करी। आपो को हक हुए, आपो को चैनल हुए, चाहे जे कमेंट करो। हाँ, आपो लोग का पूरा हक है, भले नाहीं कब्बो करा जात रहा, लेकिन तो वीडियोवा तो देखा जात रहा। अच्छा तिवारी लोग, भूल चूक क्षमा कर्यो। जे जे बची गा तेकर अगले वीडियो मा नाम लियब।